अरे मोटकी, निकर घरा में से, कहाँ है, जल्दी चलते, मारे ही भोर कै डारे बाय। ई मोटकी गजाननवा जल्दी निकरत नाई, का नी काव सजे बजे में लाग रहत ही। जल्दी चल, देर हुअत बाय कि नाई? हाँ, नाई तो का नी काव अंदरवा करे लागत ही, इनके सपरइये नाई होइ पावत। देखा तो भइया बाबू लोग, हाँ, इन्हें नैहरे जाए क है, इनके भाई के बियाह परा बाय, तो कहित है जल्दी तैयार होइके चलो, और यानी कै सपरइये नाई होइ पावत 1 घंटा तक, घर ही में का नी काव करे लागत ही। नैहरे जाए क होई तो दुनिया भर के तैयारी कइके जइहें, ये जल्दी निकरत नाई ही। ई नाई कि जल्दी जल्दी चली और वहरिया से फिर हम अउहू क बाय। संझा होइ जाई, तब जनते हो गाड़ी घोड़ा चलावे में दिक्कत होत है। लेकिन ई मोटकी जब समझे तब ना। अब भइया बाबू लोग, आपे लोग ओका समझाओ मोटकी के, गजाननवा के कि जल्दी चले। आइत है, का परेशान हो? हैं, नाई तो तनिक भर रुक जाओ, चलित बाटी। अरे वहूँ चल के घर ही तो वहूँ जाए के बा, तो का उपद्रव मचाए हो? 2 मिनट रुक जाओ, आइत है, तनी कपड़वा सुधे से पहिन ली तब तो आई, कि बस ऐसे चल जाई? यक्को मिनट खड़ा नाई रह सकते हो, हैं, नाई तो। मने तुहें कब से हम कहेन हैं कि तैयार रहो, तैयार रहो, हम तेलवा भराए के लइके आइत बाटी, तो तोहार तैयारिये नाई होइ पावत बाय। अबहीं यह टाइम लेत हिउ, अबहीं ललका दखिनाहा से मिलबू, तब अउर टाइम लगइबू। वनहू लोग के हाल चाल लइके बिना जाबू नाई तू। मने वनरे हमार बचपन के सहेली हुए, बिना मिले हम नैहरे चली जाबे? कैसे तू सोच लिहो कि बिना मिले हम नैहरे चली जाब? मने वनहन से बिना मिले हम कैसे चली जाबे? अरे, उ तो हम जनते बाटी, तू बिना मिले जाबू नाई। और वनहू लोग के रहाइश नाई रही बिना मिले तुहसे। मिल लियो, वनहू से मिल लियो, तबे चलो। का करे के बा हम्मे? तू तो ज्यादा बोलो ना, चुपुर चुपुर, बिना मतलब का पक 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 लगाए रहत हो। हाँ, बिना मिले हम जाब नाई, जानियो, खड़ा रहो चुपचाप। ये बाऊ, खड़ा रही चुपचाप, नाई तो कहूँ यक्को लात मारी तो हमार तो हालत खराब होइ जाई। जौन कहत बा तौन चुप मार के सुन लियो, जब चली तब चली। और का करे क है, संझा होए लागी तो वहीं रुकि जाब, हमहू ना आइब, ससुररिये में रुकि जाब। सढ़ुआइन लोग से खूब मौज मस्ती करब। अरे मोर बड़की जिज्जी, तू जात हू कहूँ का? लेकिन हमरन का बताई नाई कि कहूँ जाइत हई। कहाँ जात हू बड़की जिज्जी? अरे बहिनी, काव कही, अउ हम तोहरे ही लोग से मिलही आवत रहन, बिना मिले हम जाई थोड़ो ना। नैहरवा में हमरे भाई के बियाह परा बाय, तो हम कहेन चली जाई, ओकरे बाद में, लेकिन हम कहेन ललका दखिनाहा से बिना हम मिले जाब नाई। ये तब से मार के पक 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 लगाए हैं कि जल्दी चलो, जल्दी चलो। हैं, जैसे गाड़ी छूटत बाय। हम कही दिहन कि बिना ललका दखिनाहा से मिले हम जाब नाई। मने उनके लोग हमार बचपन के सहेली हुए, ऐसे छोड़ के चली जाब, 2-4-10 रोज कत्ती जाइत बाटी। और हमहू कहाँ दुई झोंक बतुआए पाइब, उनके लोग के बिना हम रहि नाई पाइब, जल्दिए लौट के आइब, लेकिन एक दाईं मिल लेई उनके लोग से, तबे जाई, नाई तो उनहू लोग का सोचिहैं कि बड़की जीजी चली गई, मिली नाई। नाई बड़की जीजी, तू ठीक करियो। और हमरे अउते रहन, हम कहेन चलो बड़की जीजी से दुई झोंक बतुआई लिया जाई, तब आवा जाई। तब जाती हू तू नैहरे, अच्छा जाओ भाई, वो बियाहवा हुआ हो जाई, तब आयु आराम से, और बैना वैना ले आयु। अरे बहिनी, बैना वैना का, हम लड्डू ढोढ़ी कुल लइके आइब, तोहरे लोग परेशान ना हो। मने हमार वहाँ जियरा लागी तोहरे लोग के बिना? मने दुई झोंक बतुआए लीला तो तनी भर जियरा हल्लुक होइ जाला। गाँव गिराव तोहरे लोग खबर न बताओ तो हम तो जानी नाई पाइत कुछु। यही नाते हमरो जियरा नाई लागी है ललका दखिनाहा, लेकिन अब का करी भाई, बियाह परा बा तो जइही परी। अरे मोर बड़की जिज्जी, तोहरे बिना हमरे कैसे रहब 10 दिना दादा, तू जल्दी आयु हमार बड़की जिज्जी, हमरे कहाँ दुई झोंक बतुआए पाइब हमार बड़की जिज्जी, जल्दी तू नैहरवा चली आयु बड़की जिज्जी। अब भागो भली भे, तोहरे लोग रोवे गावे लागी बिना मतलब के, जाते के मार के उपद्रव करे लागी रोवे गावे, हाँ। अबहीं गएन हइये नाई, और कौन हम जिंदगी भर कत्ती जाइत बाटी, 10 दिन कत्ती तो जाइत है, आइब नाई। नाई हमार बड़की जिज्जी, लेकिन तोहरे बिना जियरा हमरन के लागी नाई, यही के नाते आंसुइया निकरत बा अपने आप। हम कहन बड़की जिज्जी चली भेंट मुलाकात कई लेई दादा, नाई तो 10 दिना कैसे हमरन के बीती रे हमार बड़की जिज्जी। नौटंकी करे के हुए तो तोहरे लोग से मिल लियो, मार के नौटंकी के किरदार तोहरे लोग बहुत अच्छा निभावे लियो। आए के यहाँ रोइब गाइब चालू कइ दिहू। मालूम होत है कि वह जात ही तो अब लौट के अइहैं नाई। अरे बड़े जने, तुहें का पता है? हमरे बचपन के सहेली होई तोहरे, तुहें का पता होई? तोहार केहू दोस्त होत तब पता चलत जब बिछड़त। अब बड़की जिज्जी जात ही नइहरे, 10 दिन हमरेन का कैसे बीते तो हमरहिन जानी थई ना। हाँ, हाँ, इनके चुगलाई, उनके चुगलाई, इनके बात, उनके बात। तोहरे लोग जौधिक बतौती नाई, इन्हें तौधिक केनहू नाई पेट भरत, तोहरो लोग के नाई पेट भरत, तब कैसे तोहरे लोग के बीती? चुप्पे मार के तू खड़ा रहो, जानियो कि नाई जानियो। अब बहुत बीच में टिप टिप बोला ना करो, समझ लियो। हम अपने सहेली लोग से मिली थे तो तुहें कौन जरूरी है बीच में टिपी टिपी बोले के? और चुपाई मार के मुँह पे ताला लगाई लियो, ना बधाई देब ही ओरिया, बस सही होइ जाबो बतू। अच्छा मिल रे मोटकी गजाननवा भैंसिया, हम कुछ नाई बोलब, मिल ले, मिल ले, जब तोर मन कही तब चले। अच्छा हमार बड़की जिज्जी, हमरे चलित बाटी, आराम से जायो। जात तो है बड़की जिज्जी, लेकिन जाते फोनवा करी, बताई हाल चाल कुलिए, ठीक बा, लेकिन बयनवा ले आई बड़की जिज्जी। हाँ, हाँ, तोहरे लोग चिंता ना करो, पहुँचते हम फोन करब तोहरे लोग के लगे कि हम पहुँच गए हैं। भतार काटी, बज्र पेटहिन ही। अबहीं हम नैहरे गएन नाई भाई के बियाहे में, और पहुँचबे नाई करेन कि बयना फयना कुल माँगे लागी। दलिद्दरिन कहूँ के। हिंदे भतार काटी और जाते जात के मार के हईले आओ, हौले आओ, मालूम होता हम शॉपिंग करे जाई थई। अब तू का ताकत हो? तुमसे कही थे गड़िया स्टार्ट करो, चलो जल्दी हमें छोड़ के आओ। तो टुकुर टुकुर ताकत हो, अबहीं तक तो बहुत जबान लड़ावत रहे हो, अब नाई देर होत बा तुहें। अरे तो गजाननवा, गड़िया तो स्टार्ट कई दी, हम बैठबे तब तो चली। भैंसिया सोई गई हू, अकेले पैसा का नाय है तोहरे। लेओ बैठ गए, चलो अब जल्दी चलो, हमें छोड़ के आओ। लेकिन कहो झिनकुक माई, अगर हम ससुररिया में रुक जाई तब नीक नाई रही। का करे छोड़ के आई, बिहान भी नहीं आइब हम। सढ़ुआइनियों से यही बहाने बतुआई लेबे। हाँ, हाँ, सढ़ुआइन के नाव सुन ले तो तोहरे तो सातवें आसमान पे तू चढ़ी जात हो। और माई लोग ऐसे हइये ही, ई नाई जानत ही कि जीजा कौन मेर का हइन और कौन मेर का तोहार सहूर है, हम नाई जानी थई। और वहाँ जाए के बाद में लबरियायो ना हमरे बहिन लोग से, जानियो, बहुत लुबुर लुबुर करत हो तू, नाई तो तोहें वहीं थुरब धई के, इहो जानी लियो। अब चलबो कि बैठ के ही नौटंकी करबो, हैं? अरे मोर माई हो, मारिस दहिजरा का पूत हथवा गोड़वा कुल तूर दिहिस दादा। ई बोलेरउआ में जात के दारू पी के चलावत रहा का, दहिजरा का पूत एकर खटिया निकर है, एका भगवती माई लूट के लइके जाए। कब से कहत रहन कि रुओ गाओ ना, असगुन ना करी मोटकी गजाननवा, भैंसिया मानिस नाई, मार डारिस हम्मै अब तो, अब हम मर जाब बचब नाई दादा। मुड़वा उड़वा कुल फूटि गए, का हाल बा मोटकी के देखी, पूछी का हाल बा, मरि गए कि जियत बा। अरे मोर मैया हो, हमरे तो कुछ बिलगात नाई बा दादा। झिनकुक बाबू का हाल है? अरे झिनकुक बाबू, ये झिनकुक बाबू, ठीक ठाक हो? अरे दादा, ये तो बोलते नाई है। अरे ई भतार काटी उ है, दखिनहिया ललकी आई, रोए गाय के मारी, असगुन कई दिही दादा। अरे भाई, हम पहुँचबो नाई करेन, बैना फैना पहिले माँगे लागी भतार काटी लोग। ये नहीं नाई मारी, देखो, कारण कई के मारी, एक्सीडेंट करवाई दिही। भाई, वो बियाह में नाई पहुँच पाएन दादा। अब तो कैसे पहुँचब, कहूँ देखा तो नाई बा कि हॉस्पिटल में पहुँचाई दे रे मोर मैया हो। अब तो बचब नाई हम। अरे हमरे झिनकुआ के बाऊ का होई गए, बोलत नाई है। हमहू नाई बचब दादा, अब कौनो यहाँ देखा तो नाई है कि जल्दी हमरेन के हॉस्पिटल पहुँचावें। दहिजरा का पूत, एकर खटिया निकरे, बुलरउआ वाले के, एकर कुल अनिहार होई जाए। दहिजरा का पूत के मारी साथ गोड़ तूर दिहिस हमरेन के।